दुलहिन, तैयारी होइ गई तोहार? आवा बहिनी, जल्दी से चली, आज वही लौट के आवे के बा। का भा अम्मा? अरे हम कहे तैयार होइ गयो, जल्दी चला, आज वही लौट के आओ। जानत हो भाड़े करास कुल लइके आई है, तो उहू के भाड़ा बढ़े। आजे कहे है संझा ला अउबे, पहुँचाई देबे। हाँ, तब का ना अम्मा, हम तो रेडिये है, तोहाई तो टाइम लगावत हूँ। हाँ, चली देखी, कैसो भी होए लड़की, आँख मून के बियाह कइ लेवी। इतना दहेज केहू देता बा हमरे बेटवा, कैसो भी बियाह नाहीं होत रहा। 10 लाख केहू दिए, गाड़ी मोटर कुल देता है उन्हन। अच्छा अम्मा, ई बतावा, लड़किया में कोनो खूबी होए तबे तो देत हन इतना दहेज। अरे उन्हन बहुत बड़वार मनई हैं, तोहें क्या मालूम? औरत के खूबी होए ते नुक्सा जिन गाढ़े लागो। पसंद कैलू, कह दू हमें पसंद बा। अरे इतना धन दौलत मिले, पैसा कौड़ी मिले। हम त ना बोलब हमें पसंद बा, है तोहें पसंद हो तो करू, ना पसंद हो तो जिन करू। इतना पाई जाबे एकरे बाद। हाय रे। मेहरारू से का मतलब बा लेवे देवे के लड़किया से? अरे खाना बनवावे के बा और का करे के बा? बर्तन चूल्हा त कइन ले। तो गाँव भर अइहीं देखई, कहीं ऐसे बा, ऐसे बा, है थूक दइहीं। अच्छा चला पहले देखी ते कैसन बा कैसन ना, कुल ही समय सबे राय सलाह ले। अगुआ कहत रहन रची मोट बा लड़किया और नीक बा गोर के। अच्छा अम्मा, ई बताओ, गाड़ी वाड़ी करे हऊ? तब का गाड़ी करब का, वहीं से भाड़े से गाड़ी करे है, चलबू की सवारी से? 100-50 रुपये बाड़े, अब चली 1000 रुपये टेम्पू करी क्या, तो वहीं भी दे। थोड़ा दूरी पैदल चला, थोड़ा दूरी कई लेवा जाए। हाँ, मुहा मोलिया जमाई। चल सही अम्मा तब। चला जल्दी से आई, बोकड़ी फुकड़ी देखे के बाटे, के खियाए नहीं ती। चला। अरे परोसवा के दे देना, 100-50 दे दू। 100-50 काहे के दे देबे, बाड़ बा का हमरे, आज वही तो लौटे के बा। जना वही जब खूंटा गाड़ब चार दिन। हरवा तोहरे ऊपर वैसे निके लागत दुलहिन। हम निके तो लागे ना का? आवा चले। चला आओ चली। चलो बहू, जल्दी जल्दी चलो, तुमको तो चलने भी नहीं आता है। अरे राम हो अम्मा, 10 लाख सुन के तोहार भाव ही बदल गया बाबा। तो भाव नहीं बदल जाएगा? उधर जाने के बाद गाँवटी बोलोगी क्या? वो लोग बड़े घर के हैं, ऐसा लगेगा कि ये लोग एकदम गरीब हैं, ये लोग को बोलने भी नहीं आता ढंग से। भोजपुरी बोलोगी क्या उधर चल के, मेरा नाम खराब करोगी? तो हमरे सामने में तो भोजपुरी बोला, वहाँ से तोहार भाव बदल गया। अरे अभी से रास्ते में हो, कोई देखेगा तो ये लोग किधर जा रही हैं ऐसा देखेंगे, फिर उधर जाके चुगली लगा देंगे। जानती हो, शादी ब्याह बहुत ठोक बजाए के होता है, कोई भी भुसुर भसर कर देगा तो बिगड़ जाएगी। अभी देखो घर निचके आ गया पास में, चलो जल्दी। अच्छा, जल्दी। चला ठीक बा। मेहंदी लगाई हो। हे बिट्टी, बिट्टी। तिहा, तिहा भाभी। अरे, का उछाड़ी ना आवत हू है? तैयार हो जा, तोहे देखा भी ना आवत है। लेदी हूँ मैं। देखो, मैं लेदी हूँ। अच्छा लगा था। भाभी, आज मेरी थादी हो जाए दी, आज मेरी। उनके सबके सामने पगलाई जिन करू जानू। नहीं, मैं अच्छे से बैठूं दी, मुंह बंद रखूं दी। हाँ, कुछ बोलू जिन, अगर कुछ पूछी ना, तो ऐसे मूड़ी हिलाई दू। बोल दूं दी क्या? नहीं, बोल नहीं जाता है, तो भाग जाइए हम सबे। भाग जाऊंगी, मेरी शादी नहीं होती क्या? हाँ, तो मत बोलू, शादी करे के बा है तो। नहीं भाभी, मेरे तो शादी करना है, मेरे तो दुल्हन बनना है, मैं तो जाना है पति के साथ सोना है। हे भगवान, चुप रहा, उनके सामने से बोलू जिन। अत्ता, भाभी, मैं तो आज चड्डी नहीं पहनी हूँ। सही में। अरे, तो इतनी बड़ी हो गई, वैसे बोल जाता का? अत्ता, नहीं बोलना है? नहीं। अगर वो लोग पूछेंगे तो बता दूंगी। हे भगवान, बस मूड़ी हिलाए दू। अत्ता, ठीक है। हम रहा, वो बताए देबो नहीं सब। ठीक है, ठीक है। हाँ, जा तैयार हो जा बढ़िया से। ठीक है ना, लेदी हो जाओ, तीन दूल लगा लूं क्या? तीन दूल। अबे तोहार बियाह ना हुआ। आपने लगाया है तीन दूल, मैं भी तीन दूल लगाऊंगी। अरे तो हमार बियाह हुआ बाटे। अत्ता, तो मैं तो मेहंदी लगाई हूँ, मेरी शादी नहीं हुई, फिर भी मेहंदी लगा रही हूँ। लगाए जाता मेहंदी शादी के पहले। अच्छा, ठीक है। हाँ, जा। मेरा दूल्हा भी आया था तो मैं पप्पी ले लूंगी दूल्हा ता। देख लेना भाभी, जा रही हूँ, बाय। बप्पा रे बप्पा, एकदम ये ना हो निपटाई दे ना, जीव छूट जाए। रोज ऐसे बोलत रहे कि हमार ननद बहुत खराब बाहिन, तोतली बाहिन, हेन तेन। अब झूठ बोल के इनका करा दे भाई, एकदम ये जीव छूटे। दहेज सहेज दे, सब इनकर माई बाप इतना छोड़ के गहन है, कबाहत हो गए, तै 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 करत रहथिन हमेशा। बहू आओ जल्दी जल्दी, तुम तो चल ही नहीं पा रहे हो, जैसे लगता है खाना ही नहीं खाई हो। अरे राम हो, तोरी नैया उड़ी क्या? चुप चुप। आई, उसका घर दुआर देख कितना बड़ा है, बंगला जैसे बम्बई के। गाँव में इतना बढ़िया घर बनवाई है। हाँ, तब का अम्मा, सुंदर तो लागत है। देखा, तीन तीन ठे गाड़ी खड़ी बा। हाँ, तीन तीन चार चार गाड़ी है, इसीलिए तो हम लोग को भी गाड़ी दे रहे हैं ना, अपने पास भी गाड़ी हो जाएगी। हाँ, तब का ने अच्छा बा है, केहू आवत ना है बा है, केहू बा ना है क्या? बहू आ रही है ना। प्रणाम अम्मा। खुश रहो, खुश रहो बेटा। और आवे में कोनो दिक्कत तो नाहीं भा? नहीं, कौन दिक्कत होएगी? गाड़ी से आए, कार से, मारुति किए थे ना। गड़िया देखात नाहीं ने। तुम्हारे घर पे रास्ता अच्छा नहीं है। चुप, अम्मा अम्मा करती रहती हमेशा, अम्मा अम्मा। अरे ध्यान से बात करा, देखा, बोल बतियाइला, लड़की भौजाई है। तुम्हारे घर पे आने का रास्ता ही नहीं है, वहीं पे गाड़ी तुम्हारे पिछवारे खड़ा हो गया। हाँ अम्मा, रास्ता इतनी गड़बड़ बा है। बड़ा बड़ा खड्डा है, उसी में गिर जाएगा। हमार अम्मा शहर में रहत हिन ने, हम गाँव में रही थे। ई कुल गड़िया झूठा ही आई बा है, हमका लगत उड़ के आई रही है ना अम्मा? हाँ। नाही, ओहर से दूसर रास्ता बाटे आवे के ना गाँव में से। अच्छा। हाँ, लगत तो सुबह एहर से आऊ है, हाईवे पे से। हाँ। हाँ, और अम्मा पानी उनी लियावत है, पी ले जा, तब लड़की दिखाई देता ही। पानी उनी क्या पिएगी? पानी तो हम पीते ही नहीं, नल का पानी वही दोगी, हम बिसलरी पीते हैं। और बहू, लड़की दिखाओ, हम जाएं अपने घर पे, हमको बहुत जल्दी है। अरे अम्मा, बिसलरी के पानी मंगा देते हैं, 1 मिनट रुका, हम ऑर्डर कर देता ही। हाँ, पिलाओ तब। बहुत अच्छा है इसका घर, बाप रे। और कितनी अच्छी साड़ी पहनी है, देखो, उतना हम लोग भी कभी नहीं पाए। अच्छा अम्मा, तोहरे दुआरे नलौ नाई गड़ान बा, कुआं से पानी अबे तक काढ़त हू। चुप, अब कहा कुल बता देगी क्या बड़ा बड़ा बात फेंकने का? वो लोग को मालूम ना पड़े, नहीं तो अपन लड़की कोई देगा क्या अपने घर पे? बोलेंगे, "ले जाइए हमारे लड़की के पानी भरवाई ही, हुई नारस करवाई ही।" अरे राम हो, एस बदल गई है वो अम्मा तू। चुप। ले पानी। ले ले अम्मा, पी ले पानी। बिसलरी है? ठंडा है। फ्रिज के लाई क्या बहू? हाँ, फ्रिज के लेके आई यही है। अब जनते ही बाहू, हमारे एक एकलौती ननद हइन है, सोचत ही कैसो कई धई हटाई लेई। माई बाप नाई हन गाँव देश कहीं, बुढ़वावत हइन बिटियवा। वो तो है। हाँ, कैसे बताई कि चेर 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 करके हमार दिमाग खाए ले जाथिन। बहुत अच्छा मीठा है, कहाँ से लाए थे बहू? अरे, बाजार से लेके आए रहे। अच्छा। काजू कतरी है। कदम मैं 1 किलो पैक कर दूँ। इतना ठंडा पानी है तो दांत में लग रहा है। तो वहीं कहूँ मंगाए दे, हमके फ्रिज में बाटे, का मंगावे जाई? ठीक है, कोई बात नहीं। अब बहू, अब बुलाओ लड़की के, देख ले, चले हम लोग। हाँ, तब का ना। का अम्मा, ऐसा लागत कबो आँखिन ना देखे हो। बहुत प्यास लगी थी बहू, मीठा ज्यादा नहीं खाएगी, जानती हो ना, हम मोटे हैं, शुगर हो जाए, बीपी ऊपी बढ़ जाएगी तो। क्या रे, तू चोट्टीगिरी करती है, जहाँ जाती है वहीं उसका मिठाई भी चुरा ली। अबे खाए के मन ना आए, आज घर चला त खा लेना अम्मा। भाई केहू आए होए तो पानी वानी पियावे के रहे, कहीं अच्छा बा मिठाई। तू जहाँ जाएगी ना, वहाँ मेरा बेइज्जती करेगी। तेरा तो छोटा सा पेट है देखने में, खाती है इतना, पता नहीं कहाँ जाता है। ढेर बोलू तो जिन अम्मा हो, बहुत हमें देइन देखू ना। आधा खा लेती, आधा भर लेती है, क्या जरूरत थी? वो लोग आ रहे हैं। आय। बहुत अच्छी लड़की है वो, जितना मैं सोची थी उससे कहीं ज्यादा। इधर सरक जा बहू, ससर जाएगी। अम्मा। कुछ पूछे को तो पूछ ले। नहीं, बहू बहुत अच्छी है, देखो कितनी सुंदर है। हाँ। अम्मा मोट बा। अरे मोटी है तो क्या हुआ, अपने घर पे चलेगी, खटेगी तो पतली हो जाएगी। वैसे भी कौन सा अपने घर पे ढेर खाना है, वो जौनपुर बनारस में पिज्जा उज्जा बर्गर वर्गर खाई होएगी, इसलिए मोटी हो गई है ना। हमार ननद पसंद है आप सबे के? हाँ हाँ, बहुत अच्छी है बाबा लड़की तो। बाल भी इसका बड़ा, एकदम गोरी, चिकनी, एकदम अच्छी है तो सीधी सादी, एकदम गाय जैसा, बोलती भी नहीं ज्यादा। हाँ, हमरे यहाँ सब ऐसे ही बा है ना, पचर पचर करे वाले केहू नाई है। कौनो बात नहीं दुल्हन, बस एक बार शादी हो जाए, जाए अपने घर पे। हाँ, बस। सहूर गुने में कुलीम पास है हमार ननद। बढ़िया है, मेरे को एक रोटी से मतलब है, एक रोटी बनाएगी, खिलाएगी और क्या। अरे तोहे ऐसन ऐसन आइटम बनाए खिया जाई ना कि मूड़ ठिकाई जाए तोहार, मूड़ ठिकाई जाए, एकदम मस्त होई जाबू। तो अब का, इतना बड़ा घर पे है तो कुछ तो आता ही होएगा इसको, ढोकला विकला बनाने, डोसा बीसा सब आता होएगा ना। का दुल्हन, गाना वाना गवाबू? अब हम का कही अम्मा, हमें तो लड़की पसंद ना आई बाय, मोट डांट बा आई है, हम इतनी पातर खाई, ए हमसे छोट रही तो मोट कराई ही। अरे कुछ तो कहा जात होगा? नहीं दुल्हन, समझ रही हूँ, मतलब कि अच्छी है कि नहीं। हाँ। अपने बहू से भी तो राय सलाह लेना जरूरी है। अब जानत हो, एकलौती हइन है घरे में, दुलरुआ हइन, इहे से खाए पी के थोड़ा शरीर बनी बा उनकर। अच्छा, ई बतावा, ओढ़निया उही में लग्गा रहा का कपड़वा में? तबे लागत ओढ़निया ही ना आए बा, लागत इही में सियाई उठा रहा न। ए बहू, आजकल दुपट्टा कौन लेता है? आजकल दुपट्टा कोई लेता है क्या ड्रेस पे? फैशन है, जानती नहीं हो? अरे कड्डी कड्डी पहनत रहे नु, त आज तू सब देखे ही आवत है, इही से पहनाए दिया सूट। अरे दुल्हन, कोई बात नहीं, मेरे को सब चलेगा। मेरे घर पे तो जींस पहने चाहे मैक्सी पहने, सब चलता है। मैं खुद ही पहनती हूँ तो अपने बहू को नहीं पहनाऊंगी? ठीक बा है, अच्छा बात बा है। कौन सा पुराने जमाना में जीते हैं लोग, हम अब नए जमाना के हैं। अच्छी बात बा है अम्मा, हमार ननद राज करिही। तब ई बताओ, मेहंदिया के लगाए रहा? अब पार्लर में लगवाए रही, पार्लर में। अच्छा। बोलता ही ना, एकदम सीधी साधी लड़की है, हाँ? पार्लर वाली हवा, खूब खर्चा कराए। तो क्या हुआ, उसका बाप दे रहा है 10 लाख दहेज, उसमें से 5 लाख रख दूंगी उसके खर्चा के लिए, क्या फर्क पड़ता है मुझे? अच्छा, ठीक। और एक बार शादी हो गया तो बार बार फोन करके परेशान करेगी ये लोग के, और मिलेगा अपने को। हाँ। गाना ना गावे आवत है? नाही, बस पढ़ाई, पढ़ाई पे ध्यान देथिन, गाना उना नाही गावथिन। अब हाँ, केहू गावे लाने छोड़ दही। अच्छा, पढ़त हू? कई में हऊ? 12 में। कई में? 12 में। 12 में कहत त बा। तोहर नाम का है? तेता। का? तेता। सेता, सेता। अरे वो सेता बोल रही है, तुमको समझ में नहीं आता है। अच्छा, नखुनिया तहार वाजी है का? ओली देना ले भाभी। आजकल के फैशन है नाखून रखाने का। हाँ, तू गुलाब हम। एकदम चुप। अब ना बोलब, हमार भाभी तइन तू पला, मैं तू तबे ताई बोलबा, बताओ तब बैठा। ताई नाम ना बोलबे, ना बोलबे, तब तू बताओ, तू तभी। ना बोलब भाभी, तू तैते तब हम वैते तलबई। ताली माल बिया तलाई दे तू तैताऊ। ऊ ना थोड़ा जीभिया लड़खड़ाए जात है। अच्छा। मान ना बहुत सुंदर है, बहुत अच्छी है। कौनो बात नहीं दुल्हन। हाँ। इतना अच्छा तो लगती है, कौन सा अंदर जाता है बोली डोली सुनने देखने। वही तो। ऊपर से देखेगा कोई, बोलेगा बहुत अच्छी बहू लाई हो, काम तो सब कर लेती है ना। कुल काम, कुल काम, कुल काम कर लेती। दाना भी आता, मैं तो दाने ता दाना दाती हूँ। गाओ, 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 एक ठे सुनाओ। दाना दाऊं? हाँ, गाओ। कबो सुने ला दे मी दा दे आद तई नहीं है, मैं उमा तई तो दोई नहीं है। पानी में तीनी दे दे, दोले ला दादी, दोले ला दादी, तमलिया दोले दोले, तमलिया दोले दोले, तमलिया दोले दोले, दोले दोले, दोले ला दादी, तमलिया दोले दोले। एक काम कर ना, यूट्यूब पे चैनल खोल ले, तोहार खूब चले। अले मेला और ले दी ताय न ले लोली दोन पुलिये नाम ते तूप तलता है लो, तूप देते हैं। यूट्यूब चलाते हो उनका? थूप देते हैं लोग, थूप देते हैं। बुलिया लोग ना पागल रहती है, मेली दीवानी एकदम, बोलती है, "ओ लोली आ गई, लोली।" अपने बहू लोग ते बोलेंगी, "लोली दोन पुलिया तो वीडियो लगाओ ले," तब थूप मजा लेते हैं, आई थी नहीं बताओ। ये और अच्छा है दुल्हन, उससे भी कमाएगी ये। बोला तन तो कुछ समझ में आवत तो तोतरी पोतरी लाई चलबो। अरे। पगलाई जाबू तो हाँ। मेरे को सब समझ में आता है, समझो। भाभी, मैं तोन त दाना डालई थी उस टाइम। हे न चुप रह, हमार दिमाग ना। मैं तोन त दाना दाई थी, याद दिलाओ, मैं दाना दाते तू ना दूं। हमें खुद ही ना याद बाटे है, तू अबे का बोलू है? इत्ते पहले तोन त दाना दाई थी, जब आप बोली तू लेना तब दुधा लई थी। रुका, याद करे दे तू पहले। दिमागवा खा ले जात हो तू त हमार। का बोला कहिनेन? तुम लोग नहीं समझोगी, मेरे को सब समझ में आता है। याद आएगी, याद आएगी, याद आएगी हमका। बातें तामा ताम दोल पिया तोल दीना। ये कौन गाना है? अब हम का जानी अम्मा, तू तो समझत होबू। पवन तीन ते दाना, पवन तीन पावली ताल त। अच्छा, वो पवन सिंह के गाना गा रही हैं। हाँ। बाटे कमर कमजोर, पिया तोल दीना। हाँ, तू रच के तुतरा था तो बोलते हैं ऐसे। हमले पति ते पोतो देता, हम पोतो देता। पोकबू? अरे, भाभी, वो बोलती है, मेरे पति के फोटो दिखाओ, मैं फोटो देखूंगी। हाँ। वीडियो कॉल कर दो। वीडियो कॉल नहीं, मैं उनसे क्या बोलूंगी? वीडियो कॉल, नंबर दे दो, मैं बात कर लूंगी। हाँ, दे दे, नंबर वो दे दी। दो, फोटो दिखाओ। अरे वाह, कितना तुंदल है। कितना तुंदल है मेरा पति, भाभी दे तो। हाँ, हाँ, बहुत सुंदर। बहुत तुंदल है, नदल लला दे, तोई नदल लला दे मेरे पति तो। देखो कितना फिकिर करती है मेरे बेटे को। कितना तुंदल है मेरा पति, मैं तो इतनी तादी तलूंदी, ताई दो दा, मेरी तादी ते नहीं हुई, मैं मल दाऊंदी, लेकिन तादी मैं इतनी तलूंदी, भाभी ताई दो दाए। हाँ ननद, तोहार शादी नहीं से होए। मुझे यही तिलौना तई है। अब पति तई है, मुझे यही पति तई है। हाँ, ये पति तो वही मिले। मैं तो ता तोंगी। क्या बहू, क्या बोल रही हो? अच्छी है, पसंद है तुमको? हमें नाहीं पसंद बाहिन है, तोहे पसंद है तो करा या तो रहे दे, जानो कि ताहे तुम तो मैं नहीं पसंद हूँ, ताहे यार, ताहे नहीं पसंद हूँ तुम तो। आई हो। ऐसे मत बोलो, मैं अत्ती नहीं हूँ ता, तुम तो अत्ती हूँ, लोमड़ी लेनी मुँह लेते। मुड़ो तो बोले। हट जाओ। दे तो भाभी, इतना मुँह तुतली तिलेली लेती है बिलबी। हाँ। हाँ। ऐसे नाहीं बोल जाए तो हाँ जेठा। मिल तो मार दी। तूतिया। ए? तुत्ती नहीं तो। बिटिया नहीं है पाली था, अबे आज तक कोनो लड़का नहीं होवा है हम, नहीं चक्कर में। हाँ। आप लोग तो तादी तलनी थी नहीं, इतने पहले भी मेरी तादी हुई थी, वो लोग की बात तो। क्या दुल्हन, इससे पहले शादी हुई थी? देखुआरी भरा अम्मा, और अच्छा। देखुआरी। हाँ, वो लोग भी आते, मिल तो देते, बोले तादी तलूंदा, तलूंदा, दुबाला ताए ही नहीं, दुबाला मिलने मिले थे। अच्छा, देखुआरी हुई थी, मतलब कोई देखने आया था? हाँ, देखे आए रहन वो है। चले गए। हाँ। हाँ, तो हुआ वा, देख के तब चला। कहें कि दुल्हन, अगर हम नहीं करेंगे तो हमको पैसा भी नहीं मिलेगा, 10 लाख कहाँ से? हम तो ए भगवान, देखा तो कैसे हमें गरियाए, सही लोमड़ी ऐसे। चुप रहना, तो अभी मारेगी तुमको। तोहार बूढ़ा बहुत अच्छी है, इन्होंने प्यार से कुछ बोल दे। हम ते उहे लइता ताए भाभी ले। हाँ, तो हम ते उहे लइता ताए भाभी ले। अरे वही लड़का मिले तुमको, घबराओ मत। का? का कहत है? वही लड़का हमका चाहे भाभी रे, ऐसा बोलती है। दाना नहीं तू नहीं होता। हम तो ये लेती ताई माई ले। तोसे ज्यादा सहूर है तो भी, तू तो पढ़ी लिखी नहीं है। तब। अब तोहार सास है, उनकर गोड़ धइले। तेता? उनकर। इत्ता? उसका। मेरी तात है ये। ये भगवान। अत्ता, ये मेरी तात है। हाँ। दल दू दोल। हाँ। ते ते। ऐसे। अच्छा। खुश रहा। हाँ, अब भी तू तलो। बहुत खुशी रहा दुल्हन। खुश रहा ना। अच्छी है। ठीक बा, बोल जात है। ठीक बा। हाँ, चलो दुल्हन, हम लोग जा रहे हैं। हमार जेठान है, हमरो रख ले। इतना भी दोल दल लूं। अरे, हे भगवान। दितानी है। हाँ। मेला भी दल लो बहू, मैं भी। नाहीं, छोटे लोग का गोड़ ना धराई के। अच्छा। हाँ, बड़े लोग का गोड़ धई जात है। दो मेला दूल्हा दो निकालो पलट में ते, मेरे दूल्हे तो, मेरे दूल्हे तो ले डाल आई हैं। अरे, तो उनका बेटवा है ना, बे शादी के उनके घरे जाबो तब तोहार दूल्हा होई। तो तल लो ना तादी। करेगी बाद में, चिंता मत करो। बाद में नहीं, आप लोग तले दाओ तो वापस नहीं आओगे। ऐसे ही वो लोग भी बोल रहे थे, बाद में तादी तलेंगे, नहीं दिए तादी। नहीं, तुमको हमारे ऊपर भरोसा नहीं है तो ये लो, मेरा पर्स रख लो, 14,000 के पर्स है। ये तूती का है क्या? हाँ, तूती के ना, भूसी का है। हाँ। भूसी के। ये अम्मा, भूसी के ना, घूची का। हाँ, वही घूची के। हाँ, दूची। हमको क्या पता घूची बोलते हैं कि बुच्ची बोलते हैं। तबे दे। हाँ, ले ले, तो गिफ्ट मिला बा। के। अच्छा है। इसमें बहुत सारा सामान है, तुम लिपस्टिक लगाना, मेकअप का पाउडर सामान है लगाना। वो। अले? अरे दादा। भाभी मिठाई तू लाली मिठाई। तू लाली मिठाई सही में दे दो। तबे तो हम कही प्लेटवा में मिठाई कुल कहाँ उड़ गया? पतला पतला ऑल मिठाई है, मिठाई तो लाली तो तीन। तो तीन तही थी। यही सब करती है, इसको सहूर नहीं है। तो तीन होती है तुम। बहू मेरी ना। के ऊपर हाथ ना उठाई जाए। इसके ऊपर लात उठाएंगे अभी, तो तीन तही थी। मिठाई तू लाली। बोलबू का? दे दो, दे दो। ए, ए, कैसे मेरे नाना का चोटी पकड़ लू? दे तो मंदन नहीं करते, पिया, पिया दांत। चलो, अब तुमको वही सुधारेगी। अरे, तो निकाल ले भाई। मेरे तो तारी तलो री। नहीं। मेरे तो तारी तल लो। नहीं, ना होए। चलो दुल्हन, हम लोग चलते हैं, अभी मैं इसको पाट दे मार दूंगी। नहीं ननद, नहीं, ऐसे काम मत करा। चल। मेरे को लोहा लक्कड़ होए। चलो। हे भगवान, मार दिया। भाभी, आप तो बोली थी, तू प्लौदी पैसा मिलेगा, ये लोग पैसा नहीं देन दी थी आप विदाई में। पैसा नहीं दो दी। उसमें ही है पैसा। दो। तो हमार पर्स हौ ना ये। तो वो बोली ले लो ना पात। अरे दे दे तो तू हमार हवे, हमसे पूछ के लेबू कौन से? अभी माल दूंगी तब कटे। दो, बाल बाल ओ क्यों बोलती है ये? हर बात पे ओ। छोड़ो, मुझे दो, छोड़ो, चलो ले लो। चलो, चलो घर पे चलो। मिला पत्ती। उठो अब, चलो जी। टाटा। चलो। दाओ। अरे मोरे माई। अरे, ये इधर ते गई, वो उधर ते गई। इधर से आओ। तो तीन, तो तीन दे दो, याद लेते बाद लाइए तो तीन। पतलो भाभी, तो तीन दिन याद लेते बाद लाइए। अरे भगवान। ये लो तो तीन है, पूली की पूली तो तीन, तो तीन कहीं की तुत्ती। अरे राम हो, अब लग देखे के रहा लड़की, त हबर, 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 हबर डोलत रही ना, अब वही के ना डोलाता। थक गया ना, अब चलतो कोई, आवतो कोई, पैदल ही आए, अब जातो कोई चली, गोड़ ना पिराता का? कहत रहो फॉर्च्यूनर से आए हैं हम, फॉर्च्यूनर से खड़ी बा रास्ते में। तो का करी, हम बड़े बड़े हाँकी ने, तो ऐसे ही कइ ले का? ऐसे ही कइ ले का? अम्मा हो, बियाह जिन करा। अच्छा, तोहरे कहे से बियाह ना करब? 10 लाख दहेज चला जाए तब तो हाथे से हमरे मिल जाए, घर और बनवाए लेबै, एक और गाड़ी देते हैं, एक और गाड़ी ले लेबै। तू का सोचत हऊ, जौने जैसे तोहरे बियाह में ना मिले रहा, वैसे हमरो बियाह में ना मिले? हमरे मन के लड़की तो नाई बा है, मोट के बा है, हबर, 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 देखो, हर एक दिन गए बा, कुछ भवौ नाई बा, तब नेग मांगे लाग, पटर पटर मारे लाग, कुत्ती बोलता। हाँ, तो तोहे आए उहे सुधारे न, जो चपर चपर करत हो। देखू ना कितना बोलत रही, पढ़ी लिखी तोहरे बिना। तै, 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 तै करत हो जैसे पागल। हाँ, तोहसे कमाई, जैसे तू हो चपर चपर करत हो ना, आई जाए तब तोहरे मूड़े के बार बिने, तब सही रहबू। हमें तो पजिया रहा तो जब वो नैया रही अपने ससुरे में, तब तक हम नैहरे में रहब। जब वो नैहरे में जाही, तब हम आइब, जाने रहू। कपार न फरवाइब आपन। एक काम कर, तू एकदम में चली जा नैहरे रहा, अपने घरे हम ओका लेके रह लेबै। अच्छा, पाई है मोर का हाथी है, त उहे के लेके रहबू का? खिरीटी से हऊ, कबहू हाड़ मांस ना चढ़ता, ऊ देखा कैसन बा। अच्छा, वहाँ का खाए बा है तब मोटान बा, जानो कि नाई? तोरे के यहाँ जे आए, उमर तंगहाई होई जाए। अच्छा, करब तू हिस बियाह चाहे जवान हो जाए, इनका अम्मा, कहा आटा जाए। मिली बा। बाप रे बाप, काय, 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 काय के एकदम दिमाग खराब कर देथिन। कैसो एकदम यानी घरे से चली जाती ना तो सही हो जातिन। एकदम ना मूड डिस्टर्ब कर देथिन, पता ना कहीं बियाह सियाह कि नाई। अगली दिन जैसे कह के चला गए करब करब, और भाई नाई करेन। अब नो ऐसे ना कह दें। हे भगवान, का ई पगलाई करत हऊ है? भाभी, तोन लगा सुलेसन। ओए, चुप रहा तू, एकदम चुप रहा। तोन ला सुलेसन भाभी। कांग्रेचुलेशन होत है। ओ, तोन ला सुलेसन, वही तो बोल नहीं उन लोग, आप भी लाई ताओ। नहीं तो अभी। ऐसे लाई खाया जाता? मेली तादी पल दई, ताती, मेली तादी पल दई। कैसे इनकर बीते, कैसे चले, अब झेले उहीं ले जाए कौन सा भे। दहेज दुहेज दे के और ना इनके विदा कइ दे, ऐसे जीव छूट जाए, जिंदगी नरक होइ गई बाटे हमार।